वो देखा था ही। और का? इतना क्यों पहले माई इनका तू ज्ञान पढ़ावा कि इतना लड़कियन से लग जात है, तो तू इनसे 3-4 हजार ले, तब इन पढ़ाइए हमें। तोहरे ना समझ में आवत है, यहाँ 100, 200, 400 मने दे ही नहीं पावता, तू 40,000 रुपया लेबे, अरे तू कहाँ भरबा कौन? एक महीने के नाई, 4 महीना के। 4 महीने 40,000 ना होए। जब हम बताए दिया कि 16,000 होए। हम जेके पढ़ाई दे, तू टॉप कई जात है। अबे तो हम जब से पढ़ावत हमें एको दाई ना टॉप के स्कूल में, हरदम फेल होए। कई महीने भाई, 4 महीने में साल भर परीक्षा होए यूपी, तब जो ना हो। तब साल भर में तू कमाओ लेबा 40,000 आराम से। तो कमाबे करत, कमाई दू। दा माता जी। उ सही बा। पैसा सही। ज्यादा पकड़ पकड़ बोला जी, सही बा। ए, पैसवा जिन देखा, गिने दादा तू। लो, 4,000। मतलब, ये वैसे है, अब तुम्हें का कही, 4,000 है? और का? देखत हो? ए, पैसा दिए है, का देखी? 5, 2, 5, 2, 7, 900 रुपये भाई। अच्छा, हमें लोग नहीं दी है। अरे, ते पाँच नोटिया कई हउ ही? एका 2,000 समझत हउ का? 2,000 खाऊ, 200 नोट होई। 200 खाऊ, 2,000 नाई हउ। एक जीरो कम मम्मी। अरे माँ। चश्मा लगा हन माई, फरियाद तोहे कम बा। दे दे माँ पैसो। काहे? ना तो इकट्ठा देबा पैसो। अरे रहाई दे, काल दे दूँ लियाई के। हम पैसा दे दे इकट्ठा चक्कर में, अब तू तोहर लाल मिलबो न करे, जा नहीं, जा। नहीं, मिले। मिले नहीं तो हमारे ऊपर पढ़ाऊ ना। पढ़ा, तू पढ़ा, पैसा हम देबै। अब तो लाज पढ़ाऊ ना करी, सही पैसा ना नहीं देते। का ना पढ़ाई? हम पुनः पढ़ा। ना। ए, 18 पढ़ा पुनः। हमें का पता था? 12। अरे पढ़त ना लड़के तो ठीक से। कोचिंग में लड़के ना मार खाते हैं। कोचिंग लड़के ना मार खाते हैं। तबे लड़के कावत ना बाटे। ए भाई, पढ़ के सुनावा। दिन भर फीस से बात करिहैं। और कितना बात करी? फीस से अपना पढ़ाउते नक्कल ना है, का थे? ए, चुप, चुप। अरे ये इतना गुड़ा गड़े सिखावत हैं तब बात है। अच्छा भैया, अब तू राज जा, जा, ना पढ़ा है कि ये माए, हमें तू चला उठा। हमें अरे, हमारा पैसा दे दे, पढ़ाओ। काल तो आप पैसे दे। पैसा इस बंद, कोचिंगे ना बंद करबा, पैसा ले लिया काल। बाकी ऐसे मार मार लड़के ना पढ़ाए जाते तोरे में। देखा था वो, 18 पढ़ा ना सुना पोता। ऐसे धमका धमका के पढ़ावत है। तब का दुलार भाई, मुन्ना भैया, गुड्डू भैया, धल्लू भैया। हमार ऐसे मुन्ना भैया, गुड्डू भैया ना है। ऐसे ना होता ही। पढ़वाए ले पैसा न दे जौन हो। आजकल जमाना सब ऐसे ही हैं। यही नाते लड़कियां सफल ना होता। काट ले थमई। चला हमहू चली घरे जाए दे। बहुत बवाल होई के। अब काल पैसा ना मिले तो हम बिन करबो। चला, मना कर कुर्सी उठा ले चली।